अब अकेले बैठ के पगलाते हई, ऐसे बढ़िया लाओ कुछ गाइबे करी। हटिया सेनुरवा महंग भइल बाबा, चुनरी भयो रे अनमोल। अरे वही चुनरिया के कारण मोरे बपई, छोड़ देहलो देसवा तोहार। अरे बपई न देहने है धन मन सोनवा, और मैया ने लोहरा पतोर। ए बड़की अम्मा। का हुए रे? अरे जैसे हम गावे बजावे लागी थे, कौनो काम करे लागी थे, तैसे टपक जात है। कौन काम है, बताओ जल्दी से। अरे। ओहो, ए ए करबो, कुछ बतइबो करबो? अरे जाओ बड़की अम्मा, तू डांट दियो, हम भुलाई गए। ले ले हाल, खुरनवा खुर खाए है। अच्छा ये बताओ, कहाँ से आवत है ते? खेतवा से आई थे। हाँ तो खेतवा से आयो है तो कुछ कहिन है? अरे बड़की अम्मा, ये तो भुलाई गए कहे के, वहीन के तो तू होश धराई दिहू। तो का कहिन रहा बताओ। ई बताओ बड़की अम्मा कि हम अपने तरफ से कही कि जोन वे कहिन तोने कही? नहीं नहीं, तू ऐसे कहि दियो, अपने तरफ से कुछ ना मिलाओ। कहिन है कि कहि दियो भैंसिया से कि दाना पानी लाई की, वही बैठी रही घरा वखरियस। हे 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 कलुआ, अब्बा तोका उठा के पटक दे, मरी जाबा, तोका भगवती माई लई जाए। यही तो कह रहे हैं कि जैसे वह कहे वैसे कही कि हम अपने तरफ से कुछ मिलाई दी, तब तू कही वैसे कहा। अरे दहिजरक पुतवा, हम सोचेन कि ते अपने तरफ से मिला जुला के झूठ ना बोल दे। हम तुम्हें झूठा दिखाई दे, हम तुम्हें झूठा दिखाई दे। अरे हमार बाबू, तू दुनिया में सबसे सच्चा हो, तू सबसे अच्छा हो। तू ई बताओ कि और कुछ मांगिन वांगिन है? अरे बड़की अम्मा, हमें पता है, तू ऊपरा से हमें मोहाती हो, अंदर से गरियावत हो। अरे दहिजरक पुतवा, जब तोका पता है तो काहे नहीं बतावत है 1 घंटा से? अरे बड़की अम्मा, बहुत तेज भूख ला रहा है, हम वैसे वैसे दौड़त आए ना, हऊ जौन पोखरवा बाटे, तिरछतिया वाली बगिया बा, वैसे दौड़ते आए ना। अच्छा चल ठीक बा, तो भूख लाग बा तोका, लेकिन ई तो बताओ कि काव काव मांगिन है? कि भूजा मांगिन है, कि उ गुड़ और पानी मांगिन है, कि खनो लिहे चली? बताओ जल्दी से काव मांगिन है। अरे काहे बड़की अम्मा, कुल नहीं ले जा सकती हूँ, जब कल्लू है तब। अच्छा तो काव काव रख ली? खाना रख लेई, भूजा चबैना रख लेई और चार ठू भेली रख लेई, जाने मूड़ गौराए। तो हम काव काव लेके चली? अब एक ठू डल्लू में पानी लदाए दी तो अब धसा जाओ तू। टिन मिन टिन मिन चला करत हो। ए बड़की अम्मा, कुछ खवा दे तब हम चल पाई, नहीं हम चल वल नहीं पाई, बता देती हम नहीं जाब। हम बिना खाए नहीं जाब, बता देती बड़की अम्मा। ओहोल, अब दियर होत है, बउआ टिन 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 करी है, और तुहैं हम सात गरी बैठ के खाना खवाई। एक काम करो, चलो हम लइके चली थे, वहीं खवाई दे तुहैं। तो हम पैदल नहीं जाब, हमें कन्ना लेके चलो। हाँ। हेड़क पड़वा यस होई गए, हम इन्हें कन्ना लइके चली सुअरऊ के। बड़की अम्मा, या तो हमें खाना दे, या तो हमें कन्ना लेके चलो। अच्छा चल दहिजरक पुतवा चल, अब नहीं घरा रुकी रहा तो चार बात पइबे करब हम। एक बात जान लियो कल्लू, अगर हम कहूँ बीचे में ढेला वाला बझा गिरन तो तू ही नीचे रहबो, इतना जान लियो। मुँह फूटी तो तोरे ही फूटी। अब तो हमें बड़की अम्मा कन्ना एकदम बढ़िया से बैठे पड़ी, नहीं तो कहूँ गिर गई तो। अरे हटाओ, आज तक मतलब हमार अम्मा हमें कन्ना ना ली, बड़की अम्मा तो लिया थी। चलो। तत तत, और ये तत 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 तत, अरे ई सार दहिना वाला तो और नहीं चलत बा। टट टट टट। और हाँ, एक जने हई हमार मोटका, इतनी जून होई गए लेकिन अबहिन तक हमें एको लोटा पानी नाई मिला। आज आवे, पैना पैना मार के मूड़ फोड़ देबन के, आवे आज। कहाँ रह्यू तू इतने देर से? अई सारे कलुआ का लादे हयू, अई ऊपर से कलुआ का लादे हयू, का होई गए सारे का? अरे ई खाना मांगत रहा, हिन हिन किए रहा, भुखान रहा। कहत रहा यहीं दियो हम खाब, कहत रहा हम नाई जाब, तो हमें कहा हम लाद लिहन, हम कहन तू भुखान होबो और तू हम पहुँचते गरगराई लिहो। अरे ई भुखान रहा तो वह घरा खियाए दिए होतिउ। अरे का कुछ खवाए दिए होतिउ, ले आयु सारे का, ऐसे कुछ बचबो करी तो हम काउ खाबे? अरे लड़का के जात कितना खाई ली भला भई नहीं के। अरे इतना काउ चिल्लात हो, एक दिन काम करे के पड़ी गए तो तोहर घटई झुराई गए। और सारे दिन हमें सब कही थे तब नाई, खेते बारी को घर दुआरे पूरा काम। तुही सारे कहिया एकर मन बढ़ाए हयू। और एका सारे को खेते के बाहर, बाहर उतारो, नहीं अब बैल लोग देख लिहे तो डरा के भाग जइहे घरे। अरे बड़के बप्पा, आज हम करिया होइ गएन, भुलाई गयो कुल। हमही कामे आई थे अनमोकब तोहरे, एतना जान लियो बड़के बप्पा। अरे तो करिया करिया कह देन तो का होइ गए? अच्छा हाँ, चुपाई मार के यहाँ उतरो, जब हम खाई लेब तो तुहू खाई मिली। अरे बड़की जिज्जी, का होइ गए? कुछ नहीं बहिनी, ये तो है बड़े जने हुए, जब से खेते काम किए तब से बवाला किए है। अरे भवानी परे जाए, अरे ई पोखरो बनिया हमें सब खलवा गेहूं काटत रहन, हम कहन का होई गए? अरे सब कहिन दौरो मार होई गए। अरे तोहरे से तो चाहत हूँ मार होई जाए, तमाशा देखे के मिली। 1 घंटा? अरे देखत हू बड़की जिज्जी, देखत हू, बड़े जने के बात कही। अरे जानी नहीं बहिनी, अगर इन्हें तिरनिया करे के परत है तो महाभारत कइ देत है ये। भैया बहिनी देखत हो, देखत हो, देखत हो या मेहरारून के, का बताई इन्हन के हम। अगर कहूँ गाँव में नाली खातिन या कुछ कुछ झगड़ा होत बा और वीडियो बनावत रही तो इन्हन कहिहैं चुप रहो, चुप रहो, देखो कहूँ झगड़ा होत बा, चलो सुना जाए। यस मेहरारू तो इनके लोग हैं। ई बताओ, हमरे सबके कोनो मनोरंजन के चीज हुए? अब जब कहूँ गाँव में झगड़ा वगड़ा होत तो हम सब मनोरंजन कर लेत है। अब 4-6 दिन कहूँ झगड़ा नाई होत तो मन कहता चाहे जाई कहूँ कइ आई झगड़ा। अच्छा अच्छा, अब हम समझन कि रोज तू हमसे काहे झगड़वा करत हिउ। अरे जाओ जिज्जी, बड़े जने तिनको भर दिल के बात नाई समझते, तिनको भर। यही नाते हमरे सब केहू न केहू से लड़ा भिड़ा करीत है। अच्छा लियो खनवा खाए हो खाओ, नहीं तो हम लेके चली जाई, जाने कि नाई। और हाँ, जब से तू ई खेती काम करे लागे ना, तब से और मिटाए लागे तू।